हे दखिनहिया, हे देख, ई बड़की जिज्जी का लगाई दादा, ई आलू इनके केस फरा, हे राम हो। अरे तो अलुइया निचवा रहत है जमीनिया के ऊपरा, अउ उ तो ऊपरा देखात है पतिया में। अरे चलबू नगिचो, देखबू कि यहीं से। अरे बहिनी हो, हे देखो, ई कथुक पियड़ हुआ दादा, आई गोल गोल का फरा है, हम तो चीन्ह ही नाहीं पाइत है का हुआ। अरे जाओ ललका जिज्जी, अरे चीकू हुआ चीकू, अरे राम हो, अरे हमरे तो मुँह में पानी आई गया, का करी, मना कहा तो जल्दी से तोड़ के खा ली, हमें तो बड़ा नीक लागत है। चीकू, ई कौन फल हुआ रे? हम तो भाई चीखे नाहीं है। अच्छा चीकू, चीखो, हाँ। अरे जाओ ललका जिज्जी, मने इतना बढ़िया खसखसादार फल हुआ था, छिलका खा चली जाओ, और तू चीखन नाहीं है। अरे ई दहिया लागत हो खाए पे कि खाली खाए ही नीक लागत है? अरे जिज्जी, अरे बड़ा दही लागत है जानी, ते बड़ा बढ़िया है। अरे बहिनी, तब हम ताकत का दवाई ला हई और टानिस ला हई, तब ओका खाए बेकार हो। यही मइका ले चली तूर के बासी मुँहे खाई दू चार ठो और देहिया में तनी ताकत होई जाए। ये सैतिया राम रे, गर्मी है, कुछ खाए वाई नाहीं मन कहत है और एकदम झुरान चली जाइत है। अरे कमजोरिया तो हमारा है जिज्जी, अब मोटका जिज्जी देखत हो, उनके नाहीं कब्बो कमजोरी आवत है। अरे यह कुल खात ही जानी। अच्छा, तबै तब कहत रही हमरे बड़ा जांगर सैतिया बा दादा, यह कुल खात ही, कुल बोए बैठाए ही आपन, और खावा करत ही, तब उनके कहाँ जान परी। और आज गई है बड़की जिज्जी जानत हियो, नैहरे अपने, और आज अब बढ़िया मौका मिला है, और तूर का कल्ले में ले चलो धई लियावा जाए, और तब हमरा सब खावा जाए। अरे खाएम तो, अरे हमरे मुँह में पानी आई गया दखिनहिया, अरे खाएम तो तब तो मजा आई जाए। अरे तो ललका जिज्जी कहने बात कर दिया री, और तूरा, और खावा दा थोड़ा के, और बढ़िया तो चला जाई। यह ले इतना कुल्ली तूर लिया वाला। आहा, ई तो जवन नीक के महकत है रे मोरी मैया हो। आह, आह, ये राम हो, ई तो महकिए सुन सुन पेटवा हमार तो भरी गए। अरे ललका जिज्जी तुहूँ बाटी मने, कहूँ नियटा अटा होई चुआई देबू बस। का कहू दखिना, मने का कहू? मने ज्यादा हरा है हमरे नेटा चुआ था हो। अब ये रिस लगवाए दियो, तोहरे नेटा चुआ। अरे मने तब से वही में नकिया घुरिया से जात हो, घुरिया से जात हो, कमन पता है, या साई सबके जुकाम बुखार धरा था, धरे रहे, तो इन नेटा चुई जाए, हैं? जैसे अपना नेटा चुआ, तू तो सबका जानत हो। कहिया तो देखियो हमरे नेटा चुआत है, कहिया देखियो बताओ, कहिया देखियो हमरे नेटा चुआत है? अरे नाही कहूँ तेरे बूढ़ा कहत रही, रोटी बनावा करत है, नेटा उनके भुलुर भुलुर बहा करत है। अरे चली तो घरे अब्बे आज बूढ़ा बताए, तुहूँ बताए, हमरे नेटा चुआत है, किसा तोहरे चुआत है, धई कहीं एकदम हिरकाए है, जान परत है, ये राम हो, ओका कभो सुने नाही है, देखे नाही है। रुक जाओ, हला ले लो, देखियो हमरे नेटा चुआत है, मानो देखे नहीं हमरे नेटा चुआत है। मार के देखो, मारो अब्बा देखो, न मारे तू ही के तब्बे कहो। लियो, ढुस ले, ढुस, ले आओ, लियो, ढुस। तो लियो, तू हूँ, लियो, लियो, ढुस, ले, ले, ढुस, ले, ढुस। ई तो रही हमरे पेड़वा तरा कुल केस मेहरारू झगड़ा करत हई। राम रे राम, चली देखी तो हमार कुल एकदम खराब फूक तोराई दी। ई रे मोरी मैया, हे देखो दादा, ई तूर के झउआ कुल धरे हई, और ले जाई ताई केस कुल झगड़ा करत हई रे मोरी बापा, ये ना दोनों आई तू, सारा हमार सुलगाई दी, रह जाओ, रह जाओ, आई गए तोरे सबका, हम उसे ले लो दुई हाथ। ले आओ, ले ले दुई ठो, ले आओ, ले आओ। छोड़ दे ललका जिज्जी, छोड़ दे दादा, छोड़ दे, बड़ा बहुत जोर चल रहा था, छोड़ दे। अरे हे दुनिया हरिया ताकत है, सामान हमार, फल हमार तूरियो, और का तोरे से झगड़ा करत हुआ? सुलगाई तो हमार सुलगाई, का झगड़ा करत हो दोनों जनी? अरे ददाई हो, ई तो आई गई ददाई, बड़की जिज्जी आई गई। अब ये ऊपर से दी है, लियो, एक ताई लपटिया नहीं हो ना, चलो लियो अब, और ले लियो। अरे हमार जिज्जी हो, बहुत मार मारिस ददई। अरे बड़की जिज्जी, मरि गयन दादा, खिया लई बीतीस। अरे ला जौन बचावा ला, हम लई बीती, मने सुलगाई दिहु हमार चीकू, इतना मेहनत से लगाए रहे, या झवा भर तूर के धरे हयो, और कहा थी भाई मारिस। अरे हमार जिज्जी, का बताई दादा, अरे राम हो, का बताई। अरे हमरे सब नाई तूरे न बड़की जिज्जी। अरे दू चार ठो आदमी तूरत रहिन ददई, और दुनी जावा जात रहा बजारे, तब कान हो देखा बड़की जिज्जी चिकौआ तूर लियत बा। अरे हमार बड़की जिज्जी, ना पूछा दादा, ना पूछा, उहे कहे आवा गए, और ले ले बद्दा, ले ले बद्दा, ले ले मारिन कुल ददई हो, मारिन करिया रहिया कुल तूर डारिन। पूछा बड़की जिज्जी, ना पूछा दादा, मारिन यस कि का बताई, हमरे सब ना आई होई दादा, कहेन बचाई लेवा जा जिज्जी का चिकौआ, आ ये दादा इतना मारे हैं, इतना मारिन कि का बताई। अरे ये कौने दहिजरा पूते रहिन, आइ केकरे घर का रहिन, बताओ हमें जल्दी से, बताओ दोनों जनी, अब्बे चली था, उनके लग का कसर काढ़ ली था। अरे हमार जिज्जी चीन्हे होई तब का रहा दादा, अब हमरे दुइ जन का बरवा बांध दिहिस, वही एक दूसरे में लपटियान रहन बड़की जिज्जी। अरे दादा कुल बांध के भाग लिहिन और एकर लयू नाई जाए पाइन। हाय रे मोरी मैया हो, आ चलो ठीक है दादा, हमार बच गया फाला, और तोहरे सब भले चटाई गयो। अरे आज चटाने बिहान ऐसा ठीक है, अब टोपी लगाए ले जाए। आई रे मोरी मैया हो, ये नहीं देखो दादा, मोटका जिज्जी का मारी कुल है बिलवाई दी, इनके फला ले बताओ, हमरे सब बेकार रहना है। हो देखो इनका फलो बचाए और मारी हमरे सबका नाश कर दी। अच्छा तो हे ललका, हमरे मुड़ा पे उठाई दियो और हम चली थाए, तोर सब अपन बचाए बचाए आवत जाओ। अरे दादा, ये देखो दादा, मारी कुल फला लेकर चल दी। लियो अब मजा आए ना, ये तैं लपटियान नहीं हो, लियो झगड़ा ना करे होते और तब कहाँ फला मिल ना जात। चलो हम चली थाए और तोर सब अपन आ जाओ, ठीक है? आ चलो दादा, तुरा तुरा पाइयर फल, आ चली झट से बेच लेई, रुपया गन जाई, और वही मार गई, नहीं भम मार गई, कम से कम हमार फला तो बची गया। देखियो, देखो भैया, बहिनी लोग, देखियो, मने हो देखो, ऊपर से मारो करा गया, फलो नहीं खाई मिला, ऊपर से बोलियो से नहीं चली गई। अरे तो ना झगड़ा करे होती, नहीं मेरे भाई हुआ तो, तब मारी एकदम झगड़ा पुतारी होई गई। लिया, ले ले, चलो बैठो। तो चलिए तो भैया बहिनी, हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। और वीडियो यहीं तक रहा, मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।